ए चंदे भैया, हे, कहाँ हो? अरे यार, चुप रहो सरवा। अरे, कहाँ जात है कोट बैग टांग के? इलाहाबाद जात है। इलाहाबाद? हाँ, सरऊ टोक दे, अगर काम न भा ना तो मारब जूते जूता, समझ ले। का करई हो? जात है पुलिस के तैयारी करे, यूपी पुलिस के भर्ती आइ बे ना। यूपी पुलिस की तैयारी करे? हाँ। ओहो भाई, तू 4-5 साल से घरे रहे, अब जात है यूपी पुलिस की तैयारी करे? दरअसल भैया, हमरे घरे देखुआर आउबे हन, जाना। हाँ। बियाहे बिना हमरे। अच्छा। हाँ, तो बाबू कहेन है कि यहीं घर में पड़ा रहबे, हाँ। त दहेजवा कम मिले। हाँ। हमें तो भैया कैसो भी लड़की बढ़िया मिल जात, हम बियाह कइ लेब। लेकिन यार, हमरे बाबू जौन है ना, हाँ। वो भैया कहत हन, 3 लाख हमें दहेज चाहे, तबे हम बियाह करब। तो कौन लड़की वाले भैया हमें का देख के देही, बतावा, 3 लाख आए? न हम पढ़त हई, न लिखत हई, आए? न कमात हई, न धमात हई, कौने मुँहे भैया 3 लाख देही, बतावा, आए? न सरवा कौनो 3 लाख कहियो मिले, न हमार बियाह होए।